बोलत हिय हे, तै चुप रहो, ठीक है? ढेर के जिन बोल, नाहीं तो बाहीं पकड़ के लसार देब, खेतवा में कौनो मतलब निकले ना। अरे, अरे, तोहार बहुत देख ले, छोड़ा एका। ए ननका, ननका रे, जल्दी आ। हे, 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 रुक जा, रुक जा। भाई, का बा? अरे, चकरा, मत चला। का बेटवा, कहाँ जात हा? जाते वकील हियाँ, एनसी जौन है तलाक ले। अरे बेटवा, बहुत बढ़िया करत हा। ऐसे तलाक ले लेना, जान ले कि घरे किचाइन दूर होइ जाए, नाहीं त कवन भरोसा, बिहान तोहका बलवाई कटवाई डारई। और का माई, जानत हू, रोज रोज के नाटक लड़ाई झगड़ा से बढ़िया है, जाई हम सब दुनो जन अपन प्रेम से, शांति से एक दूसरे से अलग हो जाई, तलाक ले लेई। हाँ, घरे में खाना बनत है, लेकिन ना सुकून से खाई ना दइहाँ। ढेर के जिन बोला बूढ़ा, नाहीं मारब ना लाली छूटिन जाए, पहिले बताई देतई। एकरे पगलवा के साथे के रहे? हाँ, हाँ, हमार बेटवा पागल है, तू तो बड़ी सरेख बाटू ना। रुक जा, रांड वैसे भई हैं, देखत है बेटवा। रुक जा, रुक जा, आज तलाक होत बा ना, तब फाइनल हो जाए, तू अपन रास्ता देखा, हम अपन रास्ता देखी, का लड़ाई करता हूँ। हाँ, तो तलाक लई लेना, हम थोड़ी ना पीछे हटते, हम तो चाहत ही तलाक ले, बस जितना हमरे बियाह में खर्चा खराबत भा, कुल वापस दे दे। हे, हे, तलाक तू लेत हो, हमार बेटवा ना देत बाटे, 1 रुपया मिले उले ना दहेज फहेज। देखा, चुप रहा माई, तू चुप रहा, जौन वकील कहिहैं, वही बात माना जाए, ठीक बा? लड़ाई झगड़ा के कौनो मतलब नहीं ना, कानून से कुल बात होए। हाँ, तो ठीक है, हमका ना ढेर के ना, और अहन जिन दो पहिले बताइ देते, अगल पागल से हमार बियाह होइगे, हमार जिंदगी नाश होइगे, जानो कि नहीं? इतना अच्छे घर हमार बियाह होत रहा, लेकिन का जनी कहाँ हमार जिंदगी पागल आई गयो। अच्छा। हमार बेटवा ना पागल है, तू पागल हू। इतना नीक हमार बेटवा में ना, तोरे साथ 72 ठे बियाह कइ दे अपने बेटवा के। 9 बजे जौन वकील है ना भाई, चला जाएंगे कोर्ट में, ठीक बा? हाँ, तो चला ना। चला उनके घर। हाँ, ऐसे बहस करता है। हाँ, चला। हाँ, जा। ये कमाई नहीं क्या? मारे हैं बेटवा के हमरे बर्बाद कइ धई दे हैं जब से आई यहीं। अब कुछ बोला जिन, चुपचाप वकील के लगे चला, ठीक बा? हाँ, तो चलता ना का वकील के हम डेरात ही का? हम पुलिस, दरोगा, वकील, जज के सबके जेब में लग घूमी थी, समझे? लेकिन तू तो साड़ी पहने हुए, मुन कहाँ जेब बा? हाँ, तो हमरे साड़ी में जेब बा, तोसे से मतलब बा? जब हम तोसे नाई बोली, तोसे कोनो मतलब नाई रखी, तो का घेर घेर हमसे जबरदस्ती बोलत रहत है? हाँ, बा। हाँ, चला ना। कलेता बना है। लल्ला दहिजरू नाती, यहू साड़ी धोवा, समझे कि ना? तनी जल्दी जल्दी हाथ चलावा, तनी धीरे धीरे साड़ी धोबे। अरे, तू दिन भर में केतना साड़ी पहने थू भगवान? अब एक पछारा तो एक खौल लेके आ दू, एक पहने बाटू। कई साड़ी पहने थू? अब चार पांच साड़ी और रखा हुआ था, बरे ज्यादा ढेर के नौटंकी जिन करा, समझा? वकील जज होबा दुनिया के लिए होबा, हमरे लिए ना, तो सिर्फ माँ मनसेधू गुलामी करा मेहरी के। हम तो बहुत पछतात बाटी शादी कई के। ए सरवा, हम वकील हई, एक कलम चलावे के चाही, यहाँ हाथ चला चला तहार साड़ी पछारत बाटी। अरे जहाँ वकीली दिखा के हुआँ वकीली करे ना, हियाँ का मेहरी के सामने वकीली करत है? ए भगवान, अगर तहार बाप सरवा जज न होत ना, हम तोसे कहिए तलाक ले लीन होत, लेकिन तहार बाप सरवा जज आए, हमार केस पेश ही नहीं करते सार। ढेर के जिन बोला, मेहरी जबान जिन लड़ावा, समझे कि ना? सीधे धोती धोवा। ठीक है देवी, जा तू। जब देखा तब दुनिया भर के इनकर नौटंकी ना है, हमेशा पछारत रहा सरवा। धाई साड़ी, धाई ब्लाउज, धाई साया। अब एक पछारी, चली खाना बनाई, पूरा दुआर बहारी, अब पूरा काम सरवा हमइन करे पड़थे। ए भगवान, हमें उठाए काहे ना लेता? चला, चला, लग चला, लग चला। ए, ए, भैया, ए, हाँ। ए, का बात है? कौनो बात, कौनो बात नहीं है। अरे, कौन बात है? को खुल के बतावा, केस लपट जाता है। अरे, आ रहे हैं ना, हाँ। अपने मेहरारू से तलाक ले बरे, तोसे कुछ बात करे, लेकिन देखत ही तोहार यहाँ खुदे हालत खराब बा। हाँ, तो बहुत सही जगह पाए बेटा, तहार तलाक ना हम 2 मिनट में करवा देबै। चला, करवाई दे। अरे, आवा, ऑफिस में कागजी कार्रवाई हो जाए, ओकरे बाद चला कोर्ट में पेश कर दे, तलाक मिनटों भरे मिल जाए। ठीक है, ठीक है, चला। आवा। ये तो तहार नाम का हुआ है? हग्गू हगेला। हग्गू हगेला? हाँ। ई सरवा कैसे नाम यार? लखत का हुआ है, असली नाम है, असली। ई नमो के तार रखे रहा? हमरे माई बाबू। तोहार माई बाबू, लागत बचपन तू खूब हागत रहा, तबही तहार नाम रखे ना हग्गू हगेला। अब पता नहीं, चला। तहार नाम का हुआ है? हाँ, तो हमार नाम रसीली बाई बा। रसीली बाई? खूब रस पिए बाटू छेना ओनक ना? छेनक ना, ऊखी के। ऊखी के। रसीली बाई। ई बतावा, का करे तलाक चाहत बाटू? तलाक हम एह बरे चाहत ही वकील साहब, ई जौन हमार मनसेधु मुझौसा बाटे, ई नदिया गाड़ा क हम कही थी ते हमार धोती कचार, ब्लाउज पछार, हमार पूरा गोड़ हाथ मीज, मूड़ मीज, घरे काम करा, बर्तन चूल्हा करा, हमार सेवा करा, हमार गुलामी करा। बस करा दे, अरे बस। और सुना। अरे ना, ना, हम समझ गए, समझ गए। कहा एक मतलब तहार कहा एक्कौ नाई मनते ना? मनते। हमरे बस का नाई ना, हमरे बस का नाई, ई कुल करब। अरे बता, तू का करे चाहत बाटा? बस हमका तलाक चाही बस इनसे। तलाक चाही? हाँ। ठीक है। हाँ। तलाक केस फाइल करत बाटी हम। हाँ, हाँ, कर, जल्दी करा, लेट जिन करा। और सुना, जितना हमार खर्चा बा तोहरे बियाह में ना, पूरा टोटल हमार वापस कर दू, ठीक बा? और सुना वकील साहब, ऐसी कहि द कुकुरा से कि हमरे बियाहे में जितना खर्चा भा बा, कुल सूद बियाज सहित हमार वापस कइ दे। जब दुनू जने के आपसे में समझाए के रहा, त का करे वकील के लगे आया है? का करे आया है? अरे तो भाई, जितना हमार नुकसान भा, ओका भरी कि ना भरी? तोसे ज्यादा हमार नुकसान भवा है। जवन 10 लाख के गहना लेहे आइन। हाँ। और जौन तुहू जन है बिलोरो लेहे बाटे हमरे बियाहे में, ऊ के दे? ठीक है, ठीक है, वकील साहब, तू जौन कहबा हमसे वही करब। देखा, दुनू जने हमरे हियाँ झगड़ा ना करत जा। जवन सामान तू पाए बाटा, तू रखे रहा, जवन सामान तू पाए बाटू, तू रखे रहा। एम दुनू जने के भलाई बाटे। हमें मंजूर नाई ना, काहे कि हमार बाप बोलेरो देहे बा, चैन, अंगूठी, घड़ी देहे बाटे, और इतना परबत के बर्तन देहे हैं, फ्रिज, कूलर, एसी, पंखा, डबल बेड, टिबल बेड, कुल देहे हैं, सब हम आपन ले। वकील साहब, जो इनकर बाप बोलेरो देहे हैं ना, उ सारा लोहे का कबाड़ा, ओका केहू ना कबाड़ा में ना लेत बा। अब ला। अच्छा, लोहे के नाहीं त का तोका प्लास्टिक के पितरी के देही? ओका बेचे पर नूनो मिले, नूनो मिले। हाँ, तोहरो माई जौन गहना देहे बाटे ना। बहस जिन करा, हम जितना कही उतने करत जा। हाँ, ठीक है। अंगूठा लगावा यहीं। अंगूठा के निशान लगावा। अरे रुक जी भाई, लगावा। अब बताओ तू इनसे का चाहत हू? हम इनसे यही चाहत हई कि जितना सामान हमार मिला है हमरे नैहर। अरे तत तेरी की, ए सामान, सामान, सामान। अब मान ला तलाक के बाद का चाहत हो, का बतावा? तलाक के बाद हम 10 लाख रुपया चाहत हई। अरे 10 लाख, 10 लाख, छिनारी के वही एक्के चीज ना है। देखा हमार बात सुनो जो दुनू जने, तू एक महीने में जितना रुपये कमाबा, आधा रुपये इनका देबा। ठीक है, इनका हम जानते हैं, आधा पैसा अपने कमाई के देबे तो तैयार है, ठीक बा? तोहे मंजूर बा कि नहीं? हाँ, हमहू के मंजूर बाटे। हम इनकरे साथे 1 मिनट, 1 सेकंड, 1 क्षण, 1 घंटा, 1 महीना, एक्कौ दिन नाहीं रहा चाहत ही। क्या बड़ा हंसत हा, खिल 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 खिल। अरे भाई, जानते हैं, पहले पूरा हमरे सीनवा पे चढ़ के लेत रहे, जितना हम कमात रहे, अब इनका आधा देके पड़े, यही खातिर ना हम बहुत खुशी है। अब भाई, हमार एक शर्त और बा। एक शर्त? हाँ। तो कौन है? जौन है आधा कमाई आपन देही देबे करी, हाँ। ओकरे बावजूद हम इनका 10 लाख रुपया देही। केथा बदे? केथा बिन? हाँ। अरे, जितना खर्चा पानी भवा बा। अब कुछ ना होई पाए, अंगूठा के निशान तोहार लग गा है। अब तू लगा अंगूठा के निशान हो। हम अनपढ़ ना हो, यानी कि नहीं, ठीक, हम पढ़े लिखे हैं। हाँ, साइन कर दे। ला। तो एक काम करत जा, दुनू जने अपन अपन रास्ता नाप ला, तू एक की जा, तू एक की जा। आज से तहार से तलाक होइ गया। ओ, बड़ी जल्दी चला गन। जा भाई घरे, एक ले जाब हम कोर्ट में पेश कर देबे, तहार से तलाक होइ जाए। वकील साहब, हाँ। ई जौन अंगूठवा लगवाए हैं, हाँ। एक अंगूठवा स्क्रैच करवाई दे, हमहू फिंगर लगावे चाहत ही। क्या फिंगर लगावे चाहत हो? अब ई अंगूठा लगाना, फिंगर लगाओ अब की बार। अरे, ओ पगलेटे, तब तहार मनसेधू तोसे तलाक ही चाहत बा। अंगूठा फिंगर कुल एक्के ही होत रे, बुढ़वा के। एक्के ही होत है? हाँ, तो एक काम कर, हमार फीस निकाला। फीस? हाँ। हम केथा क फीस देई? केथा क फीस, केथा क तलाक के देवावत बाटी? अरे, हमार भतार आइलन, ओसी तोका मांगे ला रहन कि हमसे लेबा ठेंगा? अरे, भतार के तार कट के बाटे, उ थोड़ी अब दे पैसा, अब पैसे तू देबू। हम पैसा वैसा ना देब, हमरे पास फूटी कौड़ी ना है, समझा? अगर हमरे पास पैसा होत ना, तब तक हम दूसर मेटाना ढूंढ चुकी होई। अगर पैसा ना देबू, जौन ओमे लिखे बाटी, आधा पैसा तोहई दे, आधा उन्हें दे, और पूरा ओकरे पास रहे पैसा। अब काउ कई पउबा, अब त हियाँ सिग्नेचर होइ गवा, हमार फिंगरवा अंगूठवा लग गवा। अरे बच्चा, वकील ही हम, ऐसे कागजवा कर फाड़ देबे, जान लिया। अबे कोर्ट में नाहीं पहुँचे बाटी। हाँ, त हमरे लगे कहाँ बा जौन देई, हमरे मनसेधू जाके मांगा ना। अब पैसा ना देबू? ना बा। चला ठीक बा, जब पेशी करे आऊ अदालत में, तब पैसा मान लेके आई दे दूँ, हाँ? हाँ, कहा तही। हाँ। कि केकर नलकूप धोतिये धोवत रहे? धोती केस धोती? अरे सड़िया जौन धोवत रहे। अरे का बताई, हमरे मेहरारू के रही। ए वकील साहब। हाँ। हम त कहत ही ना, हाँ। तू हमका पटाई लेत्या, दोनों जने एक जगह रूम लेके रहवा जाए, तू हमार धोती साया ब्लाउज धोए, हम तोका खुश हमेशा रखब। रिकिम रिकिम के खाना तोका होटल से मंगाई खियाब। अरे रहत भैया, तू रिकिम रिकिम हमें खियावे के, वैसे ही सरवा हम परेशान होइ गई अपने मेहरारू के साड़ी पछारत पछारत। दिन भर में चार चार ठे पहिने थे, रोज हमें स्कूल पछरवावत है। बतावला, जब तू अपने मेहरारू के साड़ी धोवत हा, त केकर तलाक काउ घंटा करवावत होबा? अरे तू जान नाहीं पाहू, हमरे मेहरारू के ना बपवा जज है सरवा, हमार तलकवा वही नाहीं करता है। अच्छा, ई बात बा। ठीक बा, तब हम चलत हियाँ। चलबू का? पूड़ी उड़ी छनवाओ त खाइल तब जा। अरे, खियाई देबा दुइ चार कवर, ठीक ही बाटे। अरे जाते भाई, फीस देहु ना, पूड़ी खाए, हट, हट। अच्छा वकील साहब। हाँ। हम अपने नैहरे जाई कि अपने ससुरे जाई? का कर ससुरे जाबू, हाँ? नैहरे जाई। जहाँ तोहार मन कहे वहाँ जा। जौन हमार कुछ समनवा मनवा रखा बाटे, ओकर का होए? अब कुल ओकरे हियाँ रहे, एमे लिखाई है पूरा। हम तो सोचत रहे कि जौन है ट्रक भेज देई त अपन सामान कुल उठवाए ले आई। एक ट्रक का, एक जहाज भेज दे, पूरा घर उठा के ले चली आवा। तलाक लेही, पूरा सामान लेही। आजकल की मेहरारू बहुत चालाक हैं। तबे कलुटऊ तोहर मेहरारू तोसे धोती धोआवत। अरे जा, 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 धोआवे दे। आई हिन ज्ञान दे। हे, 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 रुको, रुको, रुको। अरे भैया, अब का आवत है? हमार तोहार तलाक होई, तू अपने घरे जा, हम अपने घरे जाई। अच्छा, तू ही नखी चालाक हा, बाकी हम बुड़बक ही का? हमार सामान, हमार बैग कुल तोरे घरे रखा, ओका ले ही न जाब हो। चला, ले ले। हाँ, चला। का रे, तलाक नाई भे? होई गी तलाक। तब का करे एका लियाई के आई है? इन्हीं से पूछा का करे आई है? का करे आऊ है अब? हम आई ही अपन गहना गुरिया लेइ बरे, पैसा कौड़ी लेइ बरे, अपन बैग वैग जौन रखा बा कुल लेके जाब ना, कहीं छोड़ देबै, तू सब ताकि यूज करा खूब। कैसन गहना गुरिया? अपन उहे साड़ी फाड़ी ले ले, लेकिन निकरा हियां से। काहे गहना गुरिया लेब ना काहे अपन हम? जौन इतना बियाह में खर्चा भव तहर बाप दइहाँ। का कहू? तहर बाप दइहाँ। माई, फालतू बात ना बढ़ावा, ठीक बा? हमारे इनकर तलाक होई बा, ना आज से हमार मेहरारू है ने, ना हम इनकर मनसेधू है, ठीक बा? इनका लग जाए दे। हाँ नहीं बहुरा, हाँ, कुकुरो ते तो चाहता ही बाटे कि हम चली जाई, तोर पीछा छोड़ दे, तोर हम पर्वत के रुपया लाई ले, पर्वत तोर धन दौलत जमीन जायदाद ले, लेकिन हम तोरे आँखी के सामने ना दिखी। जरूर तोर कौनो चक्कर चलत होई कौनो और से। नहीं। अरे बेटवा, उल्टा सीधा इल्जाम जिन लगावा, तहरे पेट ना भरत, हमरे बेटवा से दूसर लवंडा देखे जात बाटू तलाक लइके। नहीं तो का तोहर साड़ी धोई, साया धोई, तोहर गोड़ दबाई, तोका खाना देई? नहीं तो कइ लेता तो जुल्हे नरक में पड़ जाते। अब बुढ़ाई दा नदी के तोहर सेवा हमहिन करे, दूसर केहू ना करत। हमका देखा ई कुल ना किया हुआ, ठीक बा? तू चुपचाप जाए से बस। जाब तो है ये। बेटवा हमार अपन चड्ढी ना धोते, तहार साड़ी धोए हो। सरकारी वकील हैं, सरकारी वकील देखा था, अपने मेहरी के धोती, साड़ी, साया, ब्लाउज कुल धोवत हिन और नौकरी पे जात हिन। और तू नदी गाड़ू, तू तो कुछ नाई करता। मेहरी खाली वो मुँह देखत रहा बस, और के थौलाए नाई बाटे। हाँ, तो धोवत होई, हमार बेटवा ना धोए। हाँ, तो वकील के धोवे तो ठीक बा, बकवास ना करे तू, जाब। चला, हमार सामान दा। इनकर सामान दा, इनसे अब से हमार कौनो रिश्ता ना रह गया बा। चला। हाँ, जा। चला। तुरंत जा, दिखाई जिन पारू हियाँ। का रे, तो अबे भरी ना आई भाई, और कुत्तना चुरावत ही? हमरे यहाँ कुछ चुरावे शौक ना लगे जानू। अरे तहार कवन भरोसा? केस कवन भरोसा? हमका कौनो चोट्टिन समझे हउ का? हम बहुत रईस खानदान के लड़की है, समझू कि नहीं? आपन कमाई देई थी, लेकिन दूसरे के नाई खाई ना लेई थी, एका जान लू। केकर भर के लेके जात हो गहनवा कुल? हमरे तो है। केस तोहार है? नहीं, तहार बाप तोहके कुल दे दे रहा ना। हमार बाप तो हमका देहे बा, तबे तो लेके जाता ही। हाँ, खूब दे रहे हैं तहार बाप। नहीं। हाँ, हरवा जवन चढ़ाए रहे, कुल हमरे चढ़ावा हवा लेके जाता हूँ। हमार माई बाप तो कुछ चढ़ाए ना, हमका तो ऐसे उठल्लू चूल्हा नहीं भेज दे, जा उठ के चली जा तू। दे दे रहे ना, एक नथुनी दे दो। ए, देखा, ढेर के बोलू जी, ना तो हमसे बुरा के होए ना, बता देते, तलाक फलाक कुल होई जाए, ना तू हमार बूढ़ा हो, ना हम तोहार पतोह हुए, पहले बता देता ही। हाँ, हाँ, लेके जा। हाँ, लेके जाबे करब। लेके जाबे करबे। चोरी छिनारा ना हमरा ऊपर लगाओ जिन, पहले तोका बताई देता ही हम। और तू ही में के हइये ही बाटू है। हम्मे मक तू हबू तोहार बिटिया होए, जानू नाही। हाँ, ये जो 70 भतार लग भागी बाटे। अच्छा, तब ओकर बियाह करू जाए हाँ, तै देखे रहे। देखत रहबे की है। हाँ, ई तो तू लुकात बाटू ना, 70 भतार हेरत बाटू। 70 भतार तो तू जोन है बुढ़ाई दाई हेरत, यहाँ लाली लिपस्टिक पाउडर लगाई चलती है। हाँ, तोरी नहीं मनसेधू बतबो राड़ बन के घूमत ही। अरे काऊ देत हाथ गाऊ कुछ देत हूँ ना लगावे के ना ओढ़े के ना पहने के, राड़ की तरह जिंदगी जीबे करब तबे हम तलाक लेबे। हाँ, जा, जा, देखी तहार बाप बेटवा कवे। अपने बस में कैले है बाटू, अपन गुलामी करवावत जात हइये, ता तार मुंह देखे बरे रही। नाहीं, तहार गुलामी करे, तहार गोड़ दबावे। दबाउतन त हइये, कैसे ना दबाउते, लेकिन हमहिन पीछे हट गए, तलाक ले ले, ऐसे बस दुख साथे रहा बेकार। ई का हमार बेटवा दबाएस ना, तबे भागत उठल चूल्हा। उनका चाही ना याद दबा के निपोर दे, जानू ढेर के जिन बोलू हाँ, हमसे। जा देखाई जिन परू हमरे घरे दुआरे। ना, ना देखाई दे, तोरा जैसे हगना घरे के रहबे करे। हाँ, देखी तोर बाप कौने बिल्डिंग में तोका कई मार देत है। देबै खुर पर खींच के। हाँ, तो चलिन जाओ, हियाँ से नाहीं तो हम और लतिया देब धई के। मारा, मारा, तू मारा। अरे, तो मारा, मारा। कहाँ पे चली जाएंगे ऐसे? अब हम खून खराबा ना हो। अब हम मारे लागब। हाँ, मारे भी तो तेजे बाटू है। जाओ, अपना माई बाप के मारू। बड़की आई है, हमका रोब देखावे। नहीं, रोब ना देखाओ। अरे, तोहार कौनो घर ठिकान न लागे, यही हाल तोरा। अरे, तो ना बाल्टी दिए भाई। मोटका हाथ में ना तो। खाए, खाए, बड़की हाथे भाई नहीं, सोढ़े। पटाए अपने बेटवा को ही लेके रहा, सतवासी रहू जोन को। दीदी, कहाँ बाटू, निकरत हो? ए दीदी। जीजा, मेरे दीदी कहाँ गए? कौन जीजा? हाँ, हम तोहार जीजा ना हो, ठीक बा? हमका जीजा ना बोलू आज के बाद। उ काहे? अरे दीदी, हमसे तलाक ले लेहन, ठीक बा? ना हम तोहार जीजा ही, ना हमरे लगे तोहार कौनो रिश्ता बा, आओ जी ना मनी आज के बाद। अच्छा, हमार दीदी कहाँ गई, नौका बतावा। दीदी तोहार घर में बाटी आवत है ना। हाँ दीदी, केथा बरे बोलाए हमें तहीं? तोका बोला सामान उमान लई चले बे। घरे चलत हू का? हाँ। मार तोहार 3 कुंटल सामान पे बुला ले हुए इनका। हाँ, तोसे का लेना देना बाटे, चाहे 3 कुंटल हो, चाहे 5 कुंटल हो, तू ओकर मालिक हा? हमार तोर कोनो रिश्ता बा? नौकर लगा ले हैं। हाँ, लगाओ नौकर, तू का कइ लेबा? हाँ, तो जा लेके। का रे मोटकी भैंसिया, तै फेर आई गे? अपने बेटवा के लगे आई है, तोरे लगे ना आई है, जो ही तई। ये हमार घर है, ठीक बा? हमसे अपने घर दुआर न रहब, तब कहाँ रहब? हाँ, तब एम्मे चाही ना, आधा हिस्सा महू बंटवाई सकी। तलाक हो भैया, तलाक हो, ठीक बा, जा अपने घरे। वकील साहब का कह रहन, भुलाई गया का तू? वकील साहब कह रहन है, अपने हिस्सा का आधा कमाई अपने मेहरारू के देबा, और जोन हम 10 लाख के डिमांड करे रहे, उहउ देबा। त हम चाही तोरे छाती पे हुमुक के रह सकी। ए, देखा, जब बेटवा हमार कमाए, तब आधा कमाई दे, अगर ना कमाए, त 1 रुपया न दे। चाहे कमाए, चाहे ना, आधा चाही। पहले बात सुना, हम जितना कमाब, ओकर आधा इनके देब कहेन वकील, ठीक बा? हाँ। 50 रुपया हमार डेली कमाई है, 25 ठे लें, 25 ठे हम लेब। केस 25 रुपया लेबै? और का? 25-50 लेब ना, सूद ब्याज के साथ वसूले आओ, ब्याज रखे। चल बिट्टी। चल ठीक बा। हाँ, जा। अब माई, कौनो बढ़िया लड़की देख, हमार बियाह कराओ, जानता हूँ। अरे बेटवा, तू टेंशन जिन ला, जना मुसीबत से ना छुटकारा मिल गवा। ठीक है। हाँ, जा, ओलरा, आराम करा। चला नदिग्याड़ू, हमरे हियाँ 3-3, 4-4 लीटर दूध पिए के पउआ। दीदी, भैंसी काहे ना ले चलत है? बाद में ले चलब। का रे हे रे, कहाँ पड़ियो लग जात है? हाँ? कहाँ पड़ियो लग जात है? ई हमरे नैहरे के पड़िया है, एक हम लइ जात ही अपने घरे, सीधे से हमारा रास्ता छोड़ दा। नैहरे वाला सामान बहुत चेते हो, जौन ससुरे वाला बिलवाई दू ओका। तू देखा, हर वक्त किचाहिन जिन करा कर, हमार दिमाग खराब हो जाए ना, त ऐसे मारा तार थूथन फूट जाए। हाथ हमार कमजोर ना बाटी, बहुत बर्दाश्त कर। अरे हे मोटकी, हे अब दोनों बहिन ही मिलके ना खुमुच देबे। अरे टिटिया, ये तै कमाई बोल। ए हथिया हे, तै चुप रहो, ठीक है? ढेर के जिन बोल, नाहीं तो वहीं पकड़ के लसार देब खेतवा में, कोनो मतलब निकले ना। अरे, अरे, तोहार बहुत देख ले, छोड़ा एका। चल, चल। ए ननका, ननका रे, जल्दी आ। ए, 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 रुक जा, रुक जा। माई, का बा? देखत हा, पड़ियो उठाए लइ जाता इन्हें। ए, पड़ियो का ले जाता हूँ? काहे ना ले जाई, मेरे नैहरे पड़िया है, तोसे मतलब? ले जा भैया, ले जा। हाँ, हम पूरा तार घर उठाए ले जाब, लेकिन तू कुछ नहीं कह सकता। चाह तोका बर्बाद कर दे, बर्बाद। अरे भैया, तू जा, ले जा, हमार पीछा छोड़ा बस, तू जा। और 3 दिन बाद आउब, अपन भैंसो लेके जाब। यहीं आगे अपने मोड़े बुला दे जा। उमरकही बा, डाला बोलाउब तब ओका लेके जा। हाँ, ठीक बा। हाँ, जा, अब बीच में दोबारा बोलू जिन, नहीं तो ऐसे मार पाट पाट। जा न, जा, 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 हम अपने बेटवा से मजबूर है, नहीं तो काम बहुत बतौती। ठीक बा, जा। का रे हे नदिग्गाड़े। हाँ। पड़ियो लग चली, कैसे भैंसिया लागे रे? अरे, ओकरे नैहरे का, ओकर लइ जाए तो पीछा छोड़े कम से कम, नहीं मुड़े चुरे हूँ। अरे नदिग्गाड़ू, भियान आए, घर मांगे, घर उठा के दे दी, हाँ। चला। हाँ, चला।